नाव बान्हे के जून होई गए, तो कहेन लाव बान्ह देई। आओ चलो साग खोटि लावा जाए जिज्जी, जल्दी जल्दी भैंसिया बान्ह दियो। हाँ बहिनी, बस बान्हि बहन, दुइ ठो हमारे, दुइ ठो बान्हेन, बाकी वो हमरे पड़ोसी को हुए। ठीक है जिज्जी, अच्छा बान्हि के आओ जल्दी। चलो बहिनी, चला जाए, बान्हि वान्हि भएन दादा, चलो। हे जिज्जी, ना हुए ना, तो ऐसे आओ चली ललका जिज्जी के बुलाइ लिया जाए और तीनों जनी रहा जाए। और चलो आओ चली समदवा पार चला जाए, का बोलत हो उखारे। आओ कटहरवा जवन है जिज्जी, तो चलो अपने खेतहारी में धई दिया जाए। आओ सरसोईया और सोइया दूसरे खेतहारी में से तूरी लावा जाए। हाँ, और चार ठो बेथुआ, बस लेके चला आवा जाए जिज्जी हो। दखिनहा बहिनी जानी नाई, चलो हम देखाई जौन उ खम्हवा नाई है जिगिरे पोखरवा वाला, वहीं एक जने चना बोए है। अरे हमार बहिनी एतना सुन्नर सुन्नर चनवा के गोफावा है कि अब का बताई। चलो ना हुआ एक मुठा लेके आई चना का साग, और का बोलत है बेथुआ और सरसों। अब आइब अपने मसनी वाले खेतवा में से थोड़े पालक काटब, अब ओका अलगे बनाइब, ओका अलगे बनाइब। चलो जिज्जी, चलो ऐसा ललको जिज्जी के बुला लिया जाई। चलो। जाओ बहिनी ललका, एतना देर लगाए दिहु कि हो देखो दिन लुहुर लुहुर हुए लाग दादा, कब खोंटा जाई, कब चला जाई। अरे जिज्जी काव बताई, बुढ़ऊ नाई रहे घरा, तो जान लियो भैंस भिड़ायन, हौदी में पानी छोड़ेन, और चुनी चोकर चलायन, और गोबर बटोरी के इकट्ठा किहन जिज्जी, तब वही लागे हाथ धोए तब भगते उते हई। ललका जिज्जी के हम कहिए कहत हन कि चलो जिज्जी कहूँ से खोंटी लावा जाए एक आध मुठा, तब जिज्जी नाई सुनी। हाँ, अब ऐसे गचपटे पड़ गया थी तब चाहे जलत थी, और नाई तो लागत है ललका जिज्जी के साग पात नाई नीक लागत है। अरे जाओ हमार बहिनी, कहाँ से बोलते हो दखिनहा बहिनी? ई बताओ, हमें साग नाई नीक लागत है दादा, हम इहे कुल खाइत पीत है। इन्हन शायद तो हमार राम दे लाटरी लाग है, लाटरी। कहूँ यह खेते में से, कहूँ वह खेते में से। और दादा, वथवा कहिया पालक औ का बोलत है, का कहते हैं जिज्जी वखा? अरे सुअवा और मेथी के साग तो हमें राम दे पाई जाई तो हम पेट फाटे के न डराई, इतना खाई लेई। नाई बहिनी, नीक तो हमहू के लागत है, लेकिन अब काव कही ललका बहिनी, जौन लियो जान लियो, जौन खेतवा में से सगवा आवत है, उ चट्टे खोटो पट्टे बनाओ, ठीक है, और ज्यादा स्वादिष्ट रहत है, बढ़िया रहत है, ठीक है, अपने बहुत ज्यादा खाद पानी नाई डारा गए, ठीक है, जौन वस है तौन अपन हुआ है। और वो कुल बहिनी जनतू नाई, बाजारी में चार दिन वह रहा, चार दिन वह रहा, चार दिन वह रहा, वहीं झुरान पखान होई हुआ हुआ गए हुआ वह, इहे कुल में रहत है बहिनी, नाई जमत वमत। हाँ, अब अपना खोंटी लाओ और नीक के घोंट वोंट के बनाई लो बहिनी, राम दे खाई लियो, जीव जुड़ाई जात है। अरे बड़की जिज्जी, केकरे में चला जाए खोंटे? बताई दी, जैसे देखो, अब घिरवा खेते में चलबो, तो ओकर बाबा वहीं रखावत बाटे खेतवा, तो उनके खेते में ना चलो। एक काम करो, चलो आओ चली चिनकना खेते में हियाँ, समदवा के लगाओ पुलियावा के, वहीं चलो। और वहीं केहू नाई रहा दूर दूर तक के। चलो वहीं खोंटा जाई, हरियरो पाती होई जाई और सागो पाती निकल आई। चलो आओ वहीं चली। हे जिज्जी, एक काम करो, आओ चली मक्खनवा के खेते में हियाँ। अरे जिज्जी, ओकरे खेतवा में बेथुआ जैसे पूरा अमोला हमार जिज्जी। हाय रे मोरी मैया, सबके खेते में चली जाए उ दखिनहा, लेकिन दादा ओकरे खेते में न जायो। बहु विध गरियावत है, बहु विध गरियावत है, तना गारी बकत है कि काव कही। अरे दखिनहा बहिनी, जब पनिया नाई बरसै ना, तो गोबरिया वही घरे फेंकी जाए। और जान लो रतिया के रतिया जागी के बहु विध गरियावै बहिनी, बहु विध गरियावै। जानी तो दादा ओकरे खेते में न चलो हमार बहिनी, साग पात नहीं है खाब चली, लेकिन ओकरे खेते में न चलो। अरे ऐसे मुँह फाटे गरियावत है बहिनी हो। हे जिज्जी, कहे के नाई चाही, अगर उ ना गरियावे ना, तो मनवे ओकरे खेतवा में डाका पड़ जाए, जैसे अपने सबके बिदौआ में डाका पड़ जात है, जानी? तो बहुत नीक करत है, सीधा मुँह कुत्ता चाटत है। और उ जो टेढ़ है ना, तो ओकरे खेते में केहू नाई जात है। लेकिन हमारे जिज्जी, अब जे हमरे सबके बात बतकही, अहर वहर अचरा पचरा किहिस पंचायत, तो बहुविध गरियाइब, सात पुश्त आगे, सात पुश्त पाछे गरियाइब। हाँ, अब ऐसन ऐसन गारी दियब, ऐसन ऐसन भतार काटो गारी दियब ना, दहिजरू क पूत कहिया कि उनका आल औलाद का बोलत है, लूला लंगड़ा पैदा होइहाँ। हाँ, हमहू बहुत खराब हई। अरे बहिनी, बहुत सही कहू। दिव्या बहिनी कहिया का बोलत है, कार्टूनवा बनावत ही, तो जौन बतिया सब बतुआए रहत है, उ बतिया मनाए में चोराए लियथिन। का गरियाई मना कहा था, 500 गारी दियई। हाँ, ना भाई, हमरे यहाँ के आरी पड़ोसी के बहिनी, नाहीं तो फिर वनहू जान लेती कि दिव्या बहिनी कैसन हई, जान जाती वनहू। बहुविध गरियौती हुआ, एक्कौ पता न छोड़ती, सात पुश्त आगे पाछे गरियौती, ऐसन ऐसन गारी देती ना कि सुने वालन के खूनवा खराब होइ जात। अरे यार ललका जिज्जी, दिब्बे बहिनी के नाई, ये डकवा परत है हरिया हरिया, ते उन्हीं के नाई, जान लियो, चौधरी साहब के यहाँ कार्टूनवा चोराई लेथिन, और बाकी लोग के कार्टून चोराई लेथिन। चोरवन का तो जैसे लागत है लल्लात है, जैसे टोना मारे वाले कलकलात है, वैसे चोरवन के जब तक चोरिया नहीं करी, तब तक उनका टोना कलकलात है। हैं, भतार काटिन दहिजरा पूतन कहिया। हैं, फैंचे ही, फैंचा, फैंचे ही, ये तो और कौनो करम लाग नहीं रहती, बस खाली, का बात है, मांग जांच के बहिन ला, बैठे मगुला दम लगाओ, बैठे बैठे पेल ली, हुर ली, डार ली, तसला भर, पेले जानत ही बस। हे दखिनहा बहिनी, ऐसे बतुआवा जाई तो बतुआते रह जावा जाई। चोरेन के कौनो डकैतन के कुछ है नाई दादा, वे उन्हें कौन, हमरे पाँव है तो कई के खाए परी बहिनी हो। और जे चोरवा करथे, चोरकटिनिये भतार काटिन हुआ थी, और चोरवे दहिजरा क पूते हुआ थे, उन्हें कौन? वो तो दादा कहा खोट खाट के धरे, वो चोराई लिए चल दिए, जानियो। और हमरे सबका दादा ई कुल नाई सपरी कि अच्छा कि वो कुछ चोराई लिया जाए। हमरे सबका तो दादा मेहनतिये करे ले छुट्टी है। हाँ जिज्जी, हाँ, चलो, चलो जिज्जी, का बोलत है, खोट लिया जाए, नहीं तो हो देखो दादा, दिना लुहुर लुहुर करत है, साँझ हो ही जाई एकदम। अरे हे जिज्जी, बताई दी, बगलिया कहे हमरे, का बोलत है, पोटई भैया, पोटई भैया कहिन नाई कि सरसों बोए है जानो, बड़ी गझिन होई गए है जिज्जी। तो सजवा काहे कहिन कि काकी तनी आए सरसोई हमरे में कर उखाड़ लियो। तो हम कहेन ना भैया हो अइबे सुबहिया, और भुलाई गए जिज्जी, नाई गए। तो आओ चली जिज्जी, वनही महिया उखाड़ लिया जाए, तनी बेड़र हो जाई, अपन साको पात हो जाई, और हरियरो हो जाई, हरियरो पाती, और उनके बेचारू का सरसोईयो ठीक हो जाई। चलो बहिनी, चलो, चलो आओ चली। अरे जिज्जी, जानू नहीं, अपने पड़ोसी हमरे सुलासा आई है, सुलासा, बड़ी छछंदी बिटिया है, कहे के नाई चाही, बड़ी छछंदी, एक नंबर के जान लियो। अब काव कही जिज्जी। अरे वैसा उनका ही भौजइयो है, बहुत हरामिन ही, बहुत हरामिन ही, हाँ, बहुत हरामिन ही, जानियो, कहे के नाई चाही, ठीक बाटे। और जान लियो कि उनका नंदिया तो जान लियो बहुत ठीक है। अरे जिज्जी नाई जानियो, अरे एक ठो बहुत बढ़िया खबर। का बोलत है, ये गई रही अपने नैहरे, तो जानो चीज उज धरे रही अपने परसवा महिया। चीज नाई रहा, जानो टप पहिने रही कि झाला पहिने रही, तो तनिक भर उ टेढ़ होई गए, तो निकाल कहिया और ये धई दिही कहूँ, बस उनकई भौजइया उठिस, बस चोराई लिहिस। अब चोराई लिहिस तब ये बेचारो रुआवे कि का बोलत है दादा, घरा जाब तो मार ढारी जाब, बाल दी जाब, हमरे एक जने बहुत बोलिहैं, और बूढ़ा हमरे बोलिहैं, लेकिन दादा वह मेहरारू एतनी घक्खी, एतनी घक्खी जिज्जी कि ना दिए के रहा, ना दिहिस, उ भतार काटी चोराई के धई लिहिस। वही मेर का वह रहबै की, हमार भौजाई होती जान पाई तो पकड़ के उन्हें फाड़ के बहाई दी तोही लागे। हाँ, एक्को पतन छोड़ी तो ना, देखी तो हमार काव कइ लेती। बड़ी गालक जोर रही, जौन पाई तौने उल्टा सीधा बकी तौने। वनहु को दिमाग कायदे में होई जात, बस सोझाई जाती। हे जिज्जी, कहे के नाई चाही ना, का बोलत हई? अब ये कहे पर कहानी बिकाई। ये नहु का दतिया नाई ठीक है। जानू, जैसा का तैसा मिला, मिला नीच के नीच और मिला ऊंच के ऊंच। जानू, जैसा ये रही तैसा इनके जान ला पूरा खानदानवा है। हाँ, एक ठो भौजाई है, वसील चोरी है। जौने चीजिया पावत ही, तौने चोराई धइ लेती। जानू, जानू एकदम डाका परत ही। ओका हान लाज के कोनो डरे नहीं, साबस के कहबे नहीं करी। अरे हमार बहिनी, एक आध मुरी भतार काटिन, का बात है, दमाद गाड़िन, पूत काटिन, ऐसे होते हैं। हाँ, जाने का हान लाज का डर नहीं रहत, और डाका कहूँ परि जाए, चोरी कइ लिए, कहूँ बैठी रही दलिद्दरिन। अरे हे जिज्जी, का बोलत है, चलो चला जाए ना, का अबही घरहू बनावे ना, आवे का कुल काटे वाटे का सगवा अगवा बनावे का जिज्जी, नाई तो यह कहिया ही मक्खन लाल भैया कि सारा ही हमार खेतवा के लागत है सब उखाड़ ढाई है। अरे यार ललका बहिनी, सगवा तो खोट लीन गए, लेकिन ई बताओ खटैया तोहरे होई? बिना खटैया के चटनिया में मजा ना आई, एक बात तू जान लियो। हे जिज्जी, झूठ का बोली, खटैया तो हमरे नाई है रहा, लेकिन लड़िकवे कुल खाए ढारिन हमारे जिज्जी। दखिनहा बहिनी, तोहरे होई खटाई? हे जिज्जी, झूठ काव बोली, अम्मा हियाँ से हमरे आए रहा एक डिब्बा खटाई, तो धरा बाटे और लइ लिहो जिज्जी, वही में से दोनों जनी लइ लिहो। अच्छा चलो बहिनी, चला जाए, अबही घरहूँ कुल काम करे के परा है। चलो जिज्जी, चलो। अरे ललका बहिनी, कहे के नाई चाही, थोरे थोर मई तो सगवा ढेर होई गए हो। हाँ जिज्जी, अरे कठरा पूरा मुचो मुच भरी के होई गए जिज्जी। ई तो 4 जून के खर्चा, अब हमरे बुढ़ऊ देखिए तो कहिहैं ला आई दादा 4 जून के खर्चा। अरे जिज्जी, ई तो बढ़िया है, जब सब्जी महंगाई गया है, ठीक है, तो साग पात तैयार है, बढ़िया है जिज्जी, खाओ, ऐसे जान लो शरीर स्वस्थ रहत है और खाए चाहिए जिज्जी। अरे बहिनी, कहे के नाई चाहे, का बोलत है, अगर जो ठीक से खेती बारी कई जाई तो खाली नून खरीदे के अलावा बहिनी कौनो चीज खरीद नाई जाए के है, ठीक है? अपने जमीनिया में जान लियो कुल पैदा होत है बहिनी हो। हाँ तब और का जिज्जी, उ तो हइये है। अरे ई साग पात झुरवाए धइ लियो, गोभी है वो, मेथौरी सेथौरी बनाए ढारा, और सब चीज है, ठीक है? करे ढंगा होए चाही जिज्जी खाली, तो जान लियो अपने यही कुल चीज पैदा होत है। बड़की जिज्जी, हम तो कुल बनाए है, अचार वचार अम्मा हियाँ से आई गरा, खटाई वटाई, आ गोभी झुरवाए धरे, पालक झुरवाए धरे रहन, साग झुरवाए धरे रहन, आ ओकरे बाद में हियाँ कुल चीज झुरवाए धरे रहन जिज्जी। तब जब ओकर सीजनवा खतम हो जाए तब भिये भिये बनाई। हाँ तब और का बहिनी, अगर जो मेहरारू सिरजाऊ के मिल जइहैं, ठीक है, घर दुआर सिरजे रहिहैं, कुल करे रहिहैं, तो मर्द जो चार पैसा बहरे से कमाए के लइहैं तो घर मा बरकत होई, जानियो, और बढ़ी। और जौन मेहरारू खाली चाटे पुतारू रहत ही कि मर्द लाए बेचारा कमाए धमाए के, चाटे पोछे बैठी ही, फिट ही, आज खाए ली बिहान के टेंशन ही नाई कोनो, और ना कोनो चीज सिरजे बनावे जानत ही, तो जाहिर सी बात है बेचारा मर्दो कमात कमात परेशान रही, और वन्हे तो खाली चटही रही। हाँ बहिनी, तो आपो सब लोग अपन अपन घर सिरज बनाए के राखो, ठीक है? मर्दे कितना मेहनत से चार पैसा कमाए के लावत बाटे, वका समझो और उनके कदर करो, इज्जत करो घरे, ताकि उनके जीव खुश रहे, हौसला में रहे और कमाए हुए, और तुहू घरे खूब सिरजो। ठीक है बहिनी, अच्छा हम चलित बाटे, आओ आपो सब चलो चूल्ही उल्ही जारो।